ये क्या हुआ, लेटर ऑफिस में नहीं है क्या सर? लेटर उनके दफ्तर में नहीं है क्या, ऑफिस में? कै तारीख के लेट है? हाँ? कै तारीख? अब देखा, ये कौन सा खाली बा? मतलब उनके टेबल के नहीं। इसका मतलब उनके टेबल का नहीं है। अच्छा, अच्छा। पापा तो अपने आधार और आधार नंबर और नाम। ठीक सर। पापा का आधार नंबर बोला। ठीक सर, प्रणाम सर। हेलो, रुका, इनाम पूरे आवत है, रुका, रुका। हाँ। हाँ? मरहट जाबा? चलो ठीक है, रखो। हाँ, हाँ, मिल गया एकदम। का चाहिए पापा के? ला। आधार कार्ड के साथ में लड़के बच्चे के सलाह दे। नेक्स्ट। आज कै तारीख है? बड़ी दूरदर्शी सोच। आज 5 तारीख है। 5 कै तारीख के लिए? मोबाइल दिन तारीख देखा, बढ़िया शुभ दिन, शुभ मुहूर्त बताइए। पंडित जी से पूछ ले। मंगलवार के लिए? मंगल के? नाही, मंगल उंगल के बाद ना। हाँ, शनिवार। शनिचर के बाद खाली? शनिचर के बाद। वो हनुमान जी के 8, दिन है 15, 22। 8। भैया, बजरंग चलो, 8 तारीख के बुक। भैया, शनिचर के दिन बजरंग बली खाली। 8 तारीख के बुक करब, आधार कार्डवा निकले के चाहे ना। आधार कार्डवा ना निकली? निकल सकत नहीं, निकल सकत ना। हाँ, 10-12 के पहले। ला, 10 में ले लेते हैं। 10 के संडे पड़त बा। 10 के संडे, 11, 12, 15 के ला, टेंशन फ्री। 15 के? 15 तक भैया गुड मिनट, 15 के चला। Center is closed because of holiday, okay? 5 को आज छुट्टी, ओके। आधार कार्डवा निकले के बादे देते कहाँ डेटा? ना, नहीं, 15 के ना। 15 बुक करे से एक हफ्ता लागी। कोनो वैकेंसी डाल देता है ना? आधार कार्ड करेक्शन कराओ। आधार करेक्शन कराओ, मेरी मुहूर्त निकाल है। लखनऊ जाए के बा। हाँ। लखनऊ का है ना? बहुत लंबा युद्ध छेड़े है भाई। DRM office. Regional office. एक दिन ही बाटे रोडवेज में लगवावत है, तो उनको ज्यादा भाग गए। बाबू बनी है, बाबू। फॉरवर्ड है? रोड में रिश्तेदार है। बीसों के? टाइम से ना। बीसों के? Time slot. कहते कागज तक चालू करें, बंद करें। जब लोग छुट्टी के दे। कैसे के तौर पर? नवंबर में। Closed because of this holiday. हमारे घर में छुट्टी के दिन। छुट्टी कहाँ है? छुट्टी कहाँ है? वही रोडवेज, हुआ बैस, हुआ का रेलवे कैंटवा से ना, पीछे साइड से जाकर, हो गया। तो है, ये से दे देबे अपॉइंटमेंट लेटर। बस, वो हम प्रिंट करवा देंगे। और रेलवे वैकेंसी आ गई, एनटीपीसी में डाला। एनटीपीसी में का मांगत बा? अच्छा, खाली महाराज लोग, अच्छा, खाली महाराज लोग मिलने लागी और बच्चे करे मिलने लागी और बच्चे करे। आशीर्वाद ले खातिर दक्षिणा देही, आशीर्वाद ले खातिर दक्षिणा देही। कौन है? पहले में ये विभाग के खत्म हो गया, परिवहन विभाग। Hello, hello. Metro train बहुत बड़ा, हेलो, हेलो। मेट्रो ट्रेन बहुत बड़ा। टेंडर निकल। तमाम स्थान पर कहीं बैठे भी पैसा ही लेते हैं। एकरे हुनर बा, एकरे हुनर बा। हाँ, लिखा है। का? हर ग्राम पंचायत में लगभग हम 95 ग्राम पंचायत टहरी थे। अक्सर देखी थे, जे घरे के सदस्य एकदम निगलेक्ट, निष्क्रिय प्राणी है, वह पूजा पाठ, कथावाचक है गाँव में। और तबो उन्हों का आमदनी अकेले, अकेले। एक शादी कार्यक्रम समारोह इतना ध्यान दे रहे हैं। अकेले। इससे 20 बैलेंस जिंदा अकेले हैं। एक शादी कार्यक्रम में तबो 5000 रुपया अरे, तो भाजी बाटी चाट में नहीं बोला था। भैया, लही, तू कॉपी रख ला। आओ, कॉपी रख ला। आवत है मो, होई जब आवत है मो। कन्या पक्ष, वर पक्ष से दोनों पक्ष। ठीक है, का डाले हुए। बाटे ना? वो लगी का? नाही, तो धइल अपन निकाल दे, धइल लगे ना, काम दे याद नहीं तो कल। हाँ, हाँ। ये कोई और सर्टिफिकेशन था, अपॉइंटमेंट लेटर। एडीएम ऑर्डर, जन प्रमाण पत्र, 4,500 रुपया दे, यो काल के से रखे रहे, हाँ? हाँ, हाँ। सिर्फ अपॉइंटमेंट डेट ओकर कल देवे और अपॉइंटमेंट लेटर, ये दोनों कल देवे, ठीक? आज चलत ना दे कहाँ से? सेल्फ अपॉइंटमेंट लेटर हमें आधार, जहाँ मेन आधार सेवा केंद्र बाटे, जहाँ बड़ी मशीन बा, आज तो जितेंद्र आए रहे हैं, आज बंद बा, छुट्टी बा, कल उससे मंगवाए के आपके बंद फोन कर दे, उठा ले जाए, ठीक है? अपॉइंटमेंट लेटर जैसे अगर कल बुक करो, वो परसों आपके दे, तुरंत कंफर्म ना कर, परसों दे एक बार, ठीक? कितना? तो आप जैसन कहा वैसन करी। रहे दा तब कल कराओ का, ई हमारा वाला, एक रखे रखा करो। एक हम फोटो खींच ले है ना? भाई लोग का। दवा दिखाई दे, थोड़ा खर्चा वाला लिफाफा से। हाँ। कितना वाली? तो अपॉइंटमेंट लेटर और सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म पूरा लेके बताई कि रहे दी? ओका आई बाकी में फिर। ठीक बा। तो मौके पर आप हमारे दुई 300 खाली। 300? अब बोला कि तब बचा लो। मार देगा। हाँ। तो अपन देख लो। हमको ना देखी प्यार भैया। ये छूटा था भैया का आपके? हमारा ना है। कितना भैया? हमको है ना। मोहम्मद, एक मिनट, एक मिनट। अच्छा, वो देखा धरा हुआ। हमारा ना है ना? हाँ। एक ठे फाइल ले लीजिए। एक ठे डॉक्यूमेंट फाइल ले ले। हाँ। ये कहाँ के? कोई दुकान में तो स्टेशनरी उसमें? स्टेशनरी की दुकान, उनके क्या डॉक्यूमेंट फाइल मिले, फिर मोहनिया को। जन किराना दुकान ये वक्त मारे थे, मारे यादव। अब बढ़िया ले चाहिए मिले। नहीं रखा थे ना। 9, 4, 11 पीजीआई के मित्र भर्ती हो गए हैं, ये एसडीएम के स्टाफ आ गए। उत्पन्न बड़ा होता है ना, ज्यादा? ये जैसे इलाहाबाद मंडल पूरा लखनऊ पूरा दिखत रहे हैं, है ना? और चंडीगढ़ बोर्ड कमीशन दिखत रहे हैं पूरा। क्या हो तेरा, दूसर में नियुक्ति कर देते हैं। हाँ। ये हार्ट एक ले दीता हम लोग। लड़कियाँ बा, ये वाले ऐसे जाते हैं ना। लड़कियाँ बा ना, हमें उड़त था। दिनों फोन किए रहे उनके, कहाँ ये सरकार में कौनो हमारो हाथ पाँव ना मारत है, गरीब ना, अपन नौकरी कर ले चाहते हैं। उनमें खाली दुई जात लोग ज्यादा रिस्क लेते हैं, जाना? हाँ। अब होते ही जैसे योजना आयोग में सचिवालय में एक मित्र आजमगढ़ नावल के लगे के, तो वो जौन है के बाटन जहाँ ये जाति बनाए रहे ना? हाँ? जाति बनाए रहे ना? जाति, हाँ। तो यार, ये रिपोर्ट लगाए नहीं। सालिका यादव ना? हाँ। हमारी सालिका यादव। काहे कैंसिल कर दी? तो वही है हमारे पास। भैया, तो लोग आहिर जात में आइबा ना, तो बताओ कौन गलत करेंगे? लदिया रिपोर्ट लगा रहे, तनके उनसे मिला। का नाम है? निकालो। का दिक्कत?